ए कोटेदार, कोटेदार, इहाँ आवा त, बहुत मनमानी तू कइ रहा है। का हो, का हो कोटेदार, सुनात ना भइया? कहो भगत कक्का, ई बतावा, राउर रसना जब पाइ जात है, तब पो पो नथबा, ना पउबा तब पो पो नथबा, का दिक्कत ये तो है? ई बतावा, हैं? जब जानत है 3 यूनिट हमरे बा ना, हैं? 15 किलो राशन हमार है, हैं? तो केस राजू 13 किलो राशन दिया, 2 किलो गड़िया में डाल ली है। राजू देखा काका, उल्टा जिन बोला, 2 किलो हमार पदा है, काटक जाना है। केथक पदा है यार, कतहु लिखा बा? लिखा ना, जैसे हम ना खा पिए अबे। तू लोग खावा पीबे? तो 2 किलो के काटी थे। काहे काटत है यार 2 किलो? सरकार जब हमें 1 यूनिट 5 किलो देत है, तो राजू काहे 2 किलो काट लेत है? तोहरे नाहीं आटत बा। देखा, बकवास जिन बोला करा, जाना है? आटे उटे के ना जुल हमरे। नाही देखा, तोहार बहुत मनमानी कोटेदारी में चलत बा। ओकरे बाद ना प्रधान ना खूब लूटत बाटेन। 3 महीने बची बे, 3 महीने, ओकरे बाद प्रधान ना माछी मरिहैं, ईंटे गारा जैसे करत रहेन, वैसे ईंटे गारा करिहैं। जाके सवाद दिहे प्रधान के, मनमानी चले ना। जाके प्रधान के चल्ला, हमरे के जिन चल्ला, जाना है। नाही, प्रधान के सह पाए के ना तुहू गाँड़ काटत है जनता के। गाँड़ वो ना काटे, देखा, बकवास जिन बोला, जौन काम ओका करना, जा घरे सोवे धमे। एक बात सुना कोटेदार, ज्यादा रंगबाजी जिन करा, जाना। अब की दाएँ तोहार कोटवई देब हम सस्पेंड कराए, जाना, 10 जने के बोलाए के लइ जाए के तहसीलिए में एप्लीकेशन देवाउब। है, तोहरे जने 36 जाए, 36 जने आ जाना है। और अब की सस्पेंड होए कोटा ना, तो समूहे में चला जा, समूहे में। जा सस्पेंड करवा दी जाना, तो ना 36 जने यहाँ सस्पेंड करा हमार कोटवा है। देखा, बाबू हमरे इतना बनाए गए ना, 10 बीघा खेत करे हमरे नाम में, खाए पिए के, कोटवा के भरोसे ना जिए थे, जाना है। हाँ, हाँ भाई, तब का प्रधान के गाड़ी के आगे पीछे टहरत रहे, "प्रधान कोटवा हमें देवाई दे, ए प्रधान कोटवा हमें देवाई दे, ए प्रधान कोटवा हमें देवाई दे।" आज चार दाईं गोड़ धरता है ऐसे, ऐसे, "ए भगत कक्का, हे भगत कक्का, हमरी ओर हाथ उठाई दे, हमरी ओर हाथ उठाई दे।" तब का मस्का पालिश लगावत रहा। अरे, तो जब रहे तब रहे, अब ना जाना है। अब ना हमरे बा खाए पिए के। हाँ, पहले मार 2 किलो राशन लेता हो। 2 देखा, 2 किलो राशन ना आइने। ना आइबे? नहीं, ना आइने। एक बात सुन लिहा। बतावा। ये महीने कोटा बांट लिहा ना, अगले महीने कोटा ना बांट पउबा, हमहू जात बाटी खाद्यान्न विभाग सप्लाई इंस्पेक्टर के लगे और लिखित एप्लीकेशन देब, कम से कम 10 जन के लिए आ जाए, 2-2 किलो राशन कोटेदार और प्रधान मिल के जा, जा, एप्लीकेशन।